पानी बरसे भीजे तो गल हो जाए। अच्छा, ठीक हो, जाई है। चला तब। हाँ, निकला तो चला जात ही, काल गाड़ी निकालब पहले अपाची ना, तो तोहरे के यहाँ आई, ठीक ना? एकदम पहले तोहरे के यहाँ ना। चला, ठीक है। देखात ना का? Oh, no, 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 no. कदम गोड़ पिरात है। बहिनियों कट गई ना, काल अपाची निकालब चल के ना। अरे, पैसवा। उल्टी सुल्टी बहुत बेकार है। गल जाता, घिन्ना लागत। जब पानी बरसे भीजे तो गल हो जाए। अरे का भैया प्रदीप? हाँ भौजी। आ गया, बहुत दिन के देखाना। हाँ, तू कलिया फोन करे रहू, तोहर गैसिया खतम होइ गई ना। हमार गैसिया खतम होइ गया, तनी भरवाई देता। हाँ, उहै आए है तनका। गैसिया खतम होइ गया ना? हाँ, गैस खतम होइ गई। उहै हम कहे पैसा मिला रहा आज कामे पर से, हम कहे लेहे चली दे देई तोहू के। कितना लागत गैसिया भरवाई, कितना लेबू? 1200 लागत। 1200? हाँ। और कुछ काम वाम होई तो बतावा, दे देई और पैसा वैसा। काम तो बहुत ही बा। हाँ? काम कहाँ पिछड़े वाला है? देई? हरदी, तेल, मसाला कुछ ना बाटे घरे में। चला अच्छा, 2000 रुपया ले ले, 1200 का अपन गैस भराई लूहू, ओकरे बाद ले लूहू जवन सामान वामान लेके होए। चल अच्छे भाई। जना आज हमार गैस एकदम से देथन दीदी कि लेबो करत हन पैसवा। ई क्या है दीदी? हमार देवर हन पड़ोसी के। तो वैसे ही कुछ कुछ मतलब लगता ही है। तो तू सब का लखत हऊ? आँख बना हो लखही बदे, तू सब अपन जोर करत हऊ, मुर्गिया का अपन काम करा। ऐसे मत कहो, पैसा ले हैं, गलती बने बधाई, पैसा लूटा जाए ना, दीदियों को ना पता चली। ए भौजी। हाँ। सरवा, एरिया सरवा मच्छर काटत भौजी, एरिया बैठ जाई ना तनका, मच्छर ओरिया तनका काटत। तनका मनोवा बैठे। अरे भौजी, का बात है? जनता ही है, आजकल के समय जनता ही है। हाँ, आपन तनी सड़ुआई नहीं और का बोल बतिया लेत है। तू धरे बैठे रहा जगहिया वाला हो ना। जात रहे भौजी, कलिया सोचे अपाची निकाल ले जाने, ये निकाले पैसा। निकाल ला, कतौ आवा जाए। एक ठे बात बताई? हाँ। ई पैसा मजे के ले आओ, चला के पटावा जाई, तबे पैसा मिली। आँखों के मारा भना भन, कहाँ से तुम पटबो करी, देखा। नहीं, हम ना इतने तय पटाते हैं। पटा पैसा लूट के फिर के छोड़ देवा जाई, कहीं हमने रहा है का, तुमसे शादी बियाह करे। ठीक है, ठीक। और तू क्या बोलत है? कुछ ना, छोड़ दिया, कहत रही, मतलब, झुरान बा। अच्छा। कहाँ जात रहा, कतौ जात रहा का? ये आए भौजी से कहत है पैसा निकाले, हम कहे भौजी के दे दे, गैस उनकर खतम होइ गया रहा, वही भरवावे भी ना दे है 2000। अब ये जात है, काल निकालब अपाची। कहिए लिहा? हाँ? कहिए लेबा पचिया? अरे बिहान निकालब, आज साँझ होइ गया, बिहान निकालब। अब इनके बोलावा ले चला चली आड़े। ए भौजी, तो जात रहे घरे तनी चल यार, तनी कुछ काम कर जाए, बता। तनी यहाँ आवा, तनी यहाँ आके काम हो, यहाँ आवा। हाँ? ए, तनी यहाँ तख्तवा उठवा दे तनी। हाँ, उठवा दे। ए भौजी, वो तख्तवा उठवा के हम चला जाब ना। जा उठवा दे। अरे, हाँ? तख्तवा कहाँ रहा जो तख्ता भी कहीं? जो हाँ ना रे यार, वैसन लड़का के लड़की के ऊपर देखा थी, अब्बे लोभा दे, देखा कैसे कैसे लोभवाई, खाली पैसा ले ले, बस भाई। बैठ ना, आवत है, तो खटिकवे उठवाओ ना। आइए का? बैठा, बैठा, उठाया। बैठा। बैठा, बा उठाया। बैठे। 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 अरे, आगे कुछ बात बनई वाला है, अब मजा आ जाए अब। का, कैसन वैसे आओ, कहो तख्ता छिनवावे तो यहाँ एक बैठ जात गऊ। ए, कहे तो खटिया छिनवावे तो कहाँ से तनका सोता ले तब। ए, सरुआ, हट गयो रे। कहाँ से कुकुर आ गए भाई, भगावा नहीं तो काट हट गया, हट गया, शेरू। ई कुल हमार जियव का कुकुर है। अच्छा, तब तू सब बताओ, हम जाते तनी काल अपाची निकाले के हुए। अरे तनका सोताल तब जाया। ए, हम आवत ही तब तक। कहाँ जात हो? आवत ही। अच्छा। जानतू, ये हम लगभग भौजी के यहाँ रोज आइत है, वो फोन करे रही तो वही आइ गए रहे उनकर। अरे, तू देख लेता बिस्तरे हाथ धरा। नाही, के हवाई के दीदी है ना तोरत है। लागत बात बने वाली है का, ई तो सड़ुआइन आ गई है कंट्रोल में। चला अच्छा जात है हम ना तनी। कहाँ है बरवा कटवारा, बड़ा निक लागत तहार। हाँ? बड़ा निक लागत कैसे? कटवाए रहे अपने बजरिए में रामदयालगंज। ए लाल लाल हो सही लागत है। तोरो तो मस्त लागत एकदम बरवा, एकदम मस्त। हाँ, लेकिन तोहार ज्यादा सही लागत ना। चला हम जात ही, नहीं तो देखा तोहार दीदी अब वहाँ देखिए कहिहैं कि वो बैठा है जाए। हाँ। अरे देखिए बवाल मचाए देंगे कहीं जाए के। दढ़ी ओढ़ी तनी बनवा के आया बिहान ना। हाँ? दढ़ी ओढ़ी बढ़िया से। चला अच्छा ठीक है, जाई है। चला तब। हाँ, निकला तो चला जात ही, काल गाड़ी निकालब पहले अपाची ना, तो तोहरे के यहाँ आई, ठीक ना? एकदम पहले तोहरे के यहाँ ना। चला ठीक है। देखात ना का? Oh, no, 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 no. कसम गोड़ पिरात है। कैसन लड़त हो? का लड़त? घाव लग गया हमारे। चला अच्छा जात ही हम ना। चला जा, जा। ठीक हो गई, जात ही बिहान अपाची निकालब तो आई। हाँ जा, जब निकाल लिए तब आया। ले जाओ। मार ले गड्डिया एकदम सारे। अपाची कहा रहे, अपाची निकाल तो घुमावे ले चल जोधपुर। आई के मजा चला गया, दीदी के ना पता चला चल, ठीक है? तो घरे हमने चला अपने मम्मी की है, तो उनका खर्चा करा दे आधा। 2 लाख तार है, 3 लाख में। ठीक है। चला जाते हैं। ठीक है, लेकिन दीदी के पता ना चले फिर इसको। जौन सैंडल हमने पहन के आ रही हूँ, वो जौन का चुरा के। एकदम नंबर एक। देख, मुंह से ना काट ना। ए, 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 ए। का भे? अरे यार, डर लगत है बात की। किथा के? आई पूछत के पैसा बक भी देता। अरे तू गा ना, गा, फिर आए के बाद ई होए कि हाँ, पता न तोहार रास्ता में गिरा, कहाँ गिरा, कहाँ ना, हमने का पता, हमने देखा ना। सही बात, ऐसे भी वैसन लड़कियाँ हैं, लड़की के ऊपर लोभाए तो हमने के ऊपर शंका भी ना करी, अगर कुछ बोलबो करी तो हमने देखे नहीं लेते। हाँ, तब वही ना, अब इतना दूर गए, ओकर बाद फिर अइहे तो ई होए कि हाँ, रास्ता तोहार गिर गया हो। देखो, रो भिनभिनाए तो करो सामने एकदम माया मत करी, ठीक है? पैसा से मतलब है, पैसा मिल गया। जो। रजम जा, ये भौजी के बहिनियों कट गई ना, काल अपाची निकालब चल के नया। अरे, पैसवा। अरे, अरे, मैं ये 40 रुपया कैसन बचा? पैसवा हमार गड्डिया का है? अरे बाप रे, चली वापस देखी तो। भाई, ऐसा क्यों बोला है? ए, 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 तनी। का भाई? एक तो बात कही, गलत ना मनबू ना? Oh no! ई कहा थी ना, पैसवा हम जौन ले रहे, लागत गिर के का आई है। हाँ, कहाँ पैसा हेरवा दियो उतना पैसा तो? देखा, यहीं से जात रहे, देखा, हमार हालत खराब हो जाए। हमने ना देने तोहार पैसा, कसम से। यहाँ पैसे कहाँ है वो? कसम उसम ना, देखा, हम चोरी केहू ना लगावत है, पाए हुआ अगर केहू जने दे दे सही में। यहाँ कहाँ पैसा है, यहाँ ना आने पाए है। तो सही बताई, हम पैसा वैसा कतौ से आए ना रहा, हम एक बिस्सा अपने बाबू जबरी जमीन बेचवाए है, जानू। दे दे जा, अगर मिला हो, गिरा हो तो यही गिरा रहा हो, हम चोरी ना कहा थे। ई देखा कि दुई लड़की गई ना, लेकिन हमने ई नहीं तो के पैसा तोहार ले, कैसे तू रखा, कैसे ना रखा, देखा अब हमने ही है, कहाँ अरे, बना है। पाए होई है। तो कैसन के रही ना हम? अब तोहा कैसन के बताई तो? लाल के, लाल के। लाल के लड़की रही? हाँ। अच्छा, पियर के रही। अरे बाप रे, का बताई हम, लाल और पियर ना? हे भगवान, चली मिल जाए कि ना? तू देखो, ये कहीं गई हो ना? अरे भगवान, यही कहीं रस्तवा कहीं गई ना, हमरा दोनों कहीं ना गई, रस्तवा धाई कोई हमार दिमाग जात तो रहे। जिन चाटा, जा, जा, जा अपने घरे अब। अब एक तो हुआ कैसे ना हमार सही में अगर मिला हो चोरी लगावत हा तू। चोरी ना लगावत, जैसे अगर पाए हो दे दे। ना रे, पाए है ना, कहे रे ना पाए है। तो उधर दोनों लड़की कौनी ओर गई नहीं? एरे गई है रे, एरा यार गई नहीं। हर गई ना? हाँ। हमें लागत शक होत का, कैसन तू कहू एहर गई नहीं, कहा थी एहर गई नहीं। Oh no! हाँ? अरे तो वह रास्ता पकड़ के ऐसे आई ना, यार, दिमाग काम कर, तुम नहीं बता, तुमने का चाहत है, हाँ? नाही चाहत कुछ ना आई, यही कहे है कि तू कहू एहर और ये कहीं नहीं हर। तू का चाहत है, चोटी लिखत तू का? घर जाओ, घर जाओ। हम तो है ना चाहत है, ये नहीं चाहत है बस। तू चोरी लगावत है, चोरी लगावत है, चोरी लगावत है। ना, ये देखा महाराज जी समझू। अरे! ए, घर जाओ, घर जाओ। रुका, हम देखत है ने, देख के आवत है, बतावत है, अगर ना मिले तो। चला जा, अब आज नहीं बता दे था इज्जत से। करे, ओके का करे मारी रे? अब वो कितना मारित ना ने, डरवाइत ना ने, तब हमने के ऊपर में पूरा शक कई ले रहा, जाबो ना कर, तो दीदी आ जाता, दीदी चार गाड़ी हमने दे, समझो? पैसो ओकर ले लियो, ओकर बाद मरबो करो, ओके बेचारा तुम्हारा नहीं चाहत रहा ना। तो का करी बेचारा, जात ना ने, अब ई का तू ले आओ, तू ले तो का करते, तो चोरी लगा देते, अब तो शक करत रहा ना, चोरी लगा दे, तब कौन मुँह देखाओ तू? ना, चोरी न लगाओ तो वैसे भी ना आई। वैसे ना। यानी कि तैसे उससे प्यार हो गया का, कैसे कहा? नहीं पागल, पैसों के नाते खाली धोखा कर, पैसा मिल गया। शांत रह। अब कौनो बात ही नहीं।